छल्लो वे रखइहैं जोन्हरी, हमरे सासू छम्मक छल्लो वे रखइहैं जोन्हरी। हो नदिया नरवा के किनरवा के बवइहैं जोन्हरी, नदिया नरवा के किनरवा के बवइहैं जोन्हरी, हमरे जेठऊ बाए मनउए बवइहैं जोन्हरी, हमरे जेठऊ बाए मनउए बवइहैं जोन्हरी। नदिया नरवा के किनरवा के रखइहैं जोन्हरी, हमरे जेठनी छम्मक छल्लो वे रखइहैं जोन्हरी, हमरे जेठनी छम्मक छल्लो वे रखइहैं जोन्हरी। नदिया नरवा के किनरवा के बवइहैं जोन्हरी, नदिया नरवा के किनरवा के बवइहैं जोन्हरी, हमरे पियवा बाए मनवा वे बवइहैं जोन्हरी, हमरे पियऊ बाए मनऊ वे बवइहैं जोन्हरी। नदिया नरवा के किनरवा के रखइहैं जोन्हरी, हमरे सौतिन छम्मक छल्लो वे रखइहैं जोन्हरी, हमरे सौतिन छम्मक छल्लो वे रखइहैं जोन्हरी। वाह वाह जिज्जी वाह, अकेला अकेला बड़ा मनोरंजन करत हो जिज्जी हो, का बात है, कौनो खुशी में हमारे जिज्जी हैं? बताओ जिज्जी, जब हमरे सब कहे तो गाँव तोहरे गनवे नाई याद रहत, गौनइये नाई याद रहत, तोहर तबियतवे खराब होइ जाला है। आवाज बड़ा केहू नाई बाटे, बहुत मस्त से गावत है जिज्जी हैं। हाँ हमारे जिज्जी, याद तो गाँठे है दादा। हाँ रे मोरे बापा रे, तोर नहुन जैसे है गजब नहीं का है। अरे अकेले रहन जीवान करत हन, कहन ला थोड़े अपने से गाय बजाए ली, सुन ली, केहू नाई गवैया सुनवैया बाटे। त अपने मनोरंजन कइ लेते हैं। तू जैसे है दादा का दू चार ठो गाय ना देन दू तीन कड़ी, तोरा सब बौराए जालू बौराए। हे हे नाई हमारे जिज्जी, अब गाय देती और हमारे जिज्जी है। अब भतरा काटल लगा, तोरे सब आए हुई गाओ बजाओ, ठीक है, हम बहुत गाय लेन। हाफा हाफा वाला कान है, थोड़ी गाय थे, राम जाने हफा जाई थे। ए हमारे जिज्जी, बुढ़ात हो धीरे धीरे तो हफाबू नहीं। खबरदार घुघटारो, अगर हम्मे बूढ़ कहूँ, हाँ, कौने एंगल से लागत है कि हम बूढ़ हैं, हाँ? अबहिन कोमल कली है, ये माई नहीं के हमें बुढ़िया बनाए दी हैं, हैं? हम बुढ़िया नाई होई, दुलहिन होई, दुलहिन, जाने, अबहिन दुलहिन बहुरिया होई। ये है मोरे जिज्जी हो, कल के तोहरे झरिया पतोहिया आज हैं, तू दुलहिनिया बनी रहबू हमारे जिज्जी, सास नाई बनबू, बूढ़ नाई बनबू, तब तो तोहर पतोहिया हमेशा बूढ़ा बूढ़ा कही। हाँ, हाँ, ललका, राम जाने तब तो उल्टा सीधे सोचला दादा। हम मेरे पतोह नाई लाभ के हमें बुढ़िया कहे, मम्मी जी कहे, ठीक है? हाँ। ए हमारे जीजी, सच्चाई बहुत कड़वा हुआ था जाने। अब आजकल के जुग में बहुत निम्मने पतोह रही जवन की मम्मी जी कही, नहीं तो बुढ़िया, बुढ़ंची, चश्मैया, यही सब बोला थे जाने हमारे जीजी। वही हमरा नैहरवा के भगियलू के पतोहिया यार है जाने, भगवान कहे के नहीं चाही। वह हमेशा अपने बुढ़ंची, बुढ़ंची एकदम राम जाने रोज झगड़ा टंटा लगाए रहा था जाने। ओहो ललका देखना हा, गजब है दादा तोहरा सब। मने वहीं खड़े खड़े पूरा पंचायतिया बताई देबू। आओ यहाँ बैठा तनी दू चार झोंक और बतवा जा, गाँव गढ़ी के लीला काव है, कुछ अइबू बताइबू। बहुत दिन है के निकलन नाई। आओ कल यहाँ बरती राम जाने झमाझम और नाई निकले मिला कहूँ। और बताओ हमारे जिज्जी, तोहार बूढ़ा उढ़ा कैसे हैं, ठीक ठाक हैं ना? आ का बताई ललका बहिनी, जनबे करत तू हमरे बूढ़ा के रोज के कहानी रहा था, लीला रहा था। उनके लीला कहानी वो जब मरिहें तब छुटी जानू, एक एक बात तो जान लिया। अरे बड़की जिज्जी, बूढ़ पुरनिया हुए बोल लेवा दे हैं, दो चार दिन के साल खाड़ भर के मेहमान हुए, का झगड़ा टंटा नाई करे चाहे जिज्जी है पतुआ हवा जानी। हमरा सबके सास हैं, लेकिन हमार सास कितना भी, वैसे भी हमार सास जल्दी बोलत नाई, हमसे लड़ाई झगड़ा नाई करती, हमहू अपने सास के मान सम्मान करी थे जानी, बहुत हमार ससुइया माने ली। ए, माई नहीं के, हैं? अरे जेकर ससुइया नीक मिल गया ना, वो बहुत गाथा गावत है, हैं? पड़ी हुआ तू हमरे वहाद अपना, तब पता चलत है, हाँ? तब रक्कत के रुआसु रो तू रक्कत के, हाँ? जब मर्दे से रोज मार खातू दो चार लात, सुबेर संझक, और गरिया जाती बुढ़ंचा से, ठीक है? तब तोहर आँखी के पट्टा खुला तो दूसरे देखे बड़ा निन्नरी तोहरे गाय आवत है। और बताओ बहिनी, गाँव गढ़ी के हाल कैसा है? वह टोलक मनई भले हैं सब कि नाई? ये हमारे जीजी राम जाने आए काहे नहीं रहू हो? हमारे जीजी तुम्हारे इंतजार करत रहे ना। कहाँ रे? कहाँ आई गे होई? बताइबे कहाँ इंतजार हमार करत रहे दादा? ये हमारे जीजी गोपाले के तिलक आ रहा जानियो। अरे ये हमारे जीजी है दुनिया के मेहरारू राम जाने, लड़की के तरफ से आ रहे मेहरारू बिटिनी मर्द बूढ़ जवान हमारे जीजी। हाँ। अरे देखना बहिनी, आजकल का न्यू फैशन हुआ, फंक्शन जानियो। हाँ, आजकल में सब बराती जात ही, पतुआ जात ही, बिटिया जात ही, दुलहिन बहुरिया सब बराती जात है जानो। तो में कौन बड़ी बात है? आजकल के सबके घरे देखी थे ना, रिश्तेदार में मेहरारू बिटिहिनी ये सब ज्यादा आवत ही ना। हे लोला लाल कन्नानी भिखमंगा का बिटिया भतार काटा, यहाँ चार पांच मेहरारू बोला के यहाँ पंचायत करत हो, काम धंधा नाई लौकात है तोहरा यहाँ? कहा न जा भैंसी गोरू छाहे बांध दे, पानी धानी पिया दे, लेकिन नाई, यहाँ माई मजक्का गांव भर के पंचायत करवइया है, देसवा के नानी है। हाँ? ये मोरी मइयन हो, ये बूढ़ा कवन पंचायत करत है दादा? अरे लड़की देखने है आके बैठ गई, हाल चाल पूछत रही तो बतावत है और कौन यहाँ पंचायत हुआ था। तोहरा सबके बुढ़ियन के कुल ये बाटे कि बस करा एक दूसरे के बुराई हुआ तो है, जा बूढ़ा जा। तू तो राम जाने सुख से चैन से कहूँ मिला भेंट नहीं करवाए देबू, मने सखी सहेली हुआ, ठीक है? जिंदगिया भर यह तो करत चली आ है रे नभनी, है जिंदगिया भर तो यह करत चली आ रे भटुल्ली, है यह कुल करत रहि गए बाटे, काम धंधा नहीं लौकात है तोहरा माई नहीं के। खबरदार बूढ़ा, अब्बे एक लफ्ज अगर जो हमरे खिलाफ उल्टा सीधा करियो ना, तो जाने भगवान ना अब्बा पकड़ के टंगरिया चीर चार देहन ना, तो असली फलाने की बिटिया पतोह है नहीं जाने बूढ़ा हो। हाँ, बहुत तोहार बड़बड़ाहट, जब भी देखा तब भी प्यार से नहीं कह सकती। गरिया के चार मनई के, चार मेहरारू के बीच में हमारे बेइज्जती तोहर करत बहुत अच्छा लागत ना बूढ़ा। तब आज के बाद सुन ले कान खोल के, हाँ, जहाँ चार पांच बूढ़ रही वहीं तोहर बेइज्जती का वहीं झापड़ी आए, ठीक है? हाँ, बहुत तू बौराई गई हो, चर्बियाई गई हो, खा खा पतोह के हाथे नीक नीक।